का हाल चाल मिश्रा जी? बढ़िया है। एकदम से कहाँ जात हो? कहाँ जात हो? जाइत है, का करी, गाड़ी लान है, चलाई के सीखी थे भैया, तो हाथ गोड़ तो मजबूत हुआ है अब। अब खेत वेत ना जोते के? खेत जोते के मौका है कि हम अपन देखत तो वीडियो, सब दर्शक लोग हमार प्यासा बैठा है। आज खेलो नहीं। तो खेल थोड़ो होए यार, गेंद सब हेरवाई देत है, कहाँ रोज 70 रुपए के लाई उनका गेंद तक पड़ जाए। आज का हो? अब आज कुछ होए ना, सिर्फ रील वीडियो में हमारा आपके बस। बस। दर्शक लोग जितना है वो घंटी सब घनघनैया अवधेश तिवारी का भैया। अच्छा। अवधेश रंजन तिवारी का दही का दाब नहीं है तो ऐसा मार कर अब और कोनो काम नहीं है? और कौन काम है? धान बैठी का, कोनो टेंशन नहीं, लगाई लिया सरसों के तेल। गोड़े में लाई लियो पीला टाट, अपन मारो मेड़े पर से खड़ा होए के बाद। अब कोई सुबह से सब झूठ बोलबो संझा तक। कुछ नहीं। हाँ। सब काम रेडी है, धूरी का रसरी बर अब भाई। अब भाई? सबेरे वही बर दी। गहुआ भरे लड़ाई मार डरबो साथ में। धूरी, हाँ। धूरी का रसरी बरी था, और धूरी का रसरी बरी था, कह देता है, "बलम दियो बाबा, हाँ। ये हमार रसरी दिन भर मने यही पर किया हो जाए, और टूटत नहीं।"